अरे का हो, बड़े दिन पे लौटू है। का बड़े दिन पे लौटे है दीदी, चली गई रहे वही छठ पूजा में ना, त हमार माई रोक लेहेस। हाँ। रोक लेहेस त कहत रही कि तुलसी माई के पूजा बाटे है, मतलब उनकर बियाह रहा ना एकादशमी, त कहेस कि बिताए उताए ले तब जाऊ। त यही के नाते इतना दिन हो गया, रुकी रही। चला ठीक बा, धनवा तोहार खेतवा में झरा जात बा, कहिया कटे ओटे? इहे त बतिये है ना, माई रोक लेहे रही है। नहीं अब ले अगर रही होइत त काट लेहे होइत। अब इहे चलते आज काटब, आज पहिले देख लेबै, मजे के झरिया हो का। देख का लेबू, सबकर दुनिया में कट के खाली तोहरे परा बाटे खेते में। अरे त बहुत ज्यादा नाई बाटे ना, उहे एक दुई बिस्सा त बटबै करा, हम ही अकेले त बटबै करे। नाई बा, जब झर जाए तब का, लकड़िया काट के लियाबू? नाई, नाई, चलत ही आज देख लेब ना, बिहान से काटे चालू कर देब आपन। वैसे तोहार कट गयो कि नाई? हमार कट गया, हमार पिटाई गया। का करबू, तोहरे घरे तो करे वाला है ना, अब हम तो अकेले ही है यही के नाते। तो गए रहू है तो जब लेट होत रहा तो एक आध अपन बहिनिया लिया आया हो, तू कटवा ले, तू सटकवा ले, तू दम से होई हो। ओन्हे नाई आवतिन, कहत हिन तोहार गाँव बढ़िया नाई बाटे। बढ़िया गाँव नाई बा, तोहू तो ई गाँव में बाटू। अब का करी, हमार तो बियाह होई गवा बढ़िया, तो हमें तो रहइन के पड़े। चला ठीक बाटे, तहार धनवा बहुते खराब होत ह, और दुअरमा तहार जेठनिया काट के गंजवाई चुकी। दुअरवा गंजवाई चुकी है? हाँ। कौने दुआरे? अरे औरो दुआर बा तोहार, एक कहीं दुअरवा बा, औरो कौन ओर बा? हाँ, अब है हमरे दुआरे त बंटवारा नाई भवा बाटे। अगर हमरे दुआरे गाज हाँ, पूरा एकदम दुआर में गजान बा। हमरे दुआरे? हाँ, मोहरवा कहीं हलाउन पाइबू, एकदम छेक दे है गजवाई के। अरे बाप रे, एकर मतलब हम नाई रहे त हमरे दुआरे काट के पूरा धान रख दे हैं। हाँ, तो दुआर चल थई देखब, अगर आज हमरे दुआरे धान मतलब रखे होइहीं, त आज उनसे हम झगड़ा कर लेब। रखा हा, अब रखे के फेर में जिन रखा, अगर रखे होइहीं। चला, ठीक बाटे दीदी, तब हम चलत हई ना। हाँ, चला। चली देखा। देखी त। वाह सरवा, हम अपने घरे ना रहे त एकर मतलब पूरा हमरे दुआरे पे लियाए के धान रख दे हैं। जना ई दुआर उनकर बाप लिखाए के देहे हैं। या देखा, पूरा हमरे दुआरे पे लियाए के लुग्गा उग्गा कुल बिछा दे हैं। एकर मतलब पीटे के व्यवस्था कइले रहे। बतावा, हमरे दुआरे अगर लियाए के पिटही, त हमरे मड़ई पे न जाए, और मड़ई पे जाए त चिरई कौआ बैठी, चिरई कौआ बैठी त पूरा सरपत खाई नहीं, त हमार मड़ई खतम त पूरी होइन जाए, त हम रहब कहाँ? जना ये हमें बनवाए के दे देही। बताओ, पूरा दुआर नहीं। अरे का चली गए, पूरा जैसे एकदम लूट पाट मची गवा। कतौ का बिछावा बा, कतौ धान रखा बा। बताओ, जैसे कि हमरे घरे दुआरे का कौनो कदरई नाई बा, कौनो इज्जतई। हाँ? आ देखा महारानी के, केतना बढ़िया खटिया पे सोई हैं। रह जा बहन है, बताई। कहो है दीदी, दीदी, सुनत नाई हऊ का? कुंभकर्ण भई हऊ, ऐसन सोई हऊ। कैसन रे बेगो, बड़ा ताऊ के आई है। अबही का होते है का? हाँ, अबही का आवत है। ई बतावा, तू कैसन हमरे दुआरे पे इतना धनवा गाजे हऊ? कहाँ से तोहार दुआर होई के का बट गया हो, का तोहार दुआर होई गया? अरे बटा नाई बा, उ हमहू जानत हई, हाँ। लेकिन हमरे दुआरे का करे गाजे हऊ लई जाए के? जब कहा थी बटा नाई न, कैसे तोर दुआर हमार दुआर कहाँ से होई गया? तो जैसे तू हमरे मड़ई कोरी धनवा रखे हो, वैसे अपने मड़ई कोरी धनवा रखे हो तू। ता जगह देख दुआर ह, जहाँ मन के तहाँ चाहे जे रखे, चाहे जे पीटे। तो तू अपने ओरी काहे के नाई रख के पीटत हऊ, हमरे ओरी काहे के रखू हा? एमन अपनी और हमरी ओर कैसन होइए? कैसे ना होइया? ई बतावा, तू हमरे दुआरे पे पूरा धान रखे हऊ और हमरे मड़ई सड़ई पे जाए कुल चिरई कौआ बैठी, हमार मड़ई पूरा खराब कई नहीं, तो हम रहब कहाँ? यही ना तो तोर गोड़ धरे है हम। हमर देख मड़ई पन्नी ना हौ और तोरे मड़ई पन्नी हौ, एकरे वजह से तोरे मड़ई पे जौन भी धान जाए बटराए जाए, और हमरे मड़ई पे जौन भी धान जाए उ तो बटराए ना। हमसे ओसी कौनो चीज से मतलब ना बा, चाहे तोहार बटुराए चाहे ना बटुराए, हमरे दुआरे से धान हटाए के तुरंत अपने दुआरे रख ले। जब कहा थे दुआर बटे ना, त कैसे तोर दुआर होइए? अरे त का करे अपने दुआरे रखा ना। जब कहा थे दुआर बटाई नाहीं ना, कैसे तोर दुआर होइ गया? तो जैसे हमरे ओरी रखे हो, वैसे ही अपने ओरी रखे हो तू। एमन हम का कहे है, जेकर जहाँ मन कहे तहाँ रख के पीट सकत है। तई ना रही, हम आगे काटे, आगे अपन रख के लिया के पीट लेहे। अगर हमें पीटे पीटे तोर कट जाए, ओकर बाद तई आपन लिया के रख ली हुई जगह पे। अच्छा चला ठीक बाटे, हम आऊ चलते काली से काटब और इही लिया के पीटब। इहाँ नाई, खेते चाहे पीट ले, चाहे हमार खलिया है, उहाँ पीट लीही। अरे राम रे, तो काहे तू ना खेतवा में पीट लिहू है? दुआरो खाली रहा ना तब भाई। हाँ, तब भाई, अब तो दुआरवा खाली बा। कौन कही कि बहुत तोहार मार धान बाटे, पूरा दुआर अगोछे बाटे। या खाली बा, या खाली बा, सग तो खलिए तो बा। कौन जगह कमी बा? हम पीट लेब लियाए के आपन। हमें आवे जाए में बोझ लिया में दिक्कत होत रहा, एकरे वजह से तोरी वो खाली रहा, ओरे रखे है। ई बतावा, तोहरे ओरी कवन मार कहीं पेड़ रूख जाम बा कि तोहे आवे में दिक्कत होत रहा, जोन हमरे दुआरे लियाए के दे कहा थी, ऐसे लेके बोझा आवे में दिक्कत नाहीं होत रहा, और रखन तोरी ओर लेके आवे में दिक्कत होत रहा। अगर तोरी ओर से लेके आए होई, तब अपनी ओर रखे होई। एकर मतलब कि जैसे कि तू ही तो चालाक हऊ, और तो केहू चालाक नाई बाटे। एमे चालाकी कहाँ से आएगी? चालाकी कैसे नाई आई? तू हमरे दुआरे जब धान रख दू, हमरे चूल्ही में जाता, खाना में चला जाता, मड़ई पे जाता, हैं? और तोहरे दुआरे जब लिया के पीटे के बात करे है, तो फट से कह दू, अच्छा, खेते में पीट ले है। बताओ, जब तक घरे में खाना बनावत है, कैसे तोर खनवा में चल जाता? काहे के ना जाए, हवा चले तो उड़ के तो जाए है ये। इतना कम दिमाग ना हो ना। अच्छा बताओ, धान उड़त कतौ? काहे के नाई उड़ते, सब उड़ावते नाई धान। अबे तू पकड़ के उड़ावा, देखा उड़त नाई। सही है, ते मोट बुद्धि के है। देखा दीदी, हम ना बोलती तो हमें कुछ बोला मत, और हम कुछ ना जानी, हमरे दुआरे से धान उठाए के तू अपने दुआरे रखा। चल, 2-3 दिन में हट जा, का थी ना, हम रात बिरात करके एक्को दिन ना, 2-3 दिन के तो बात ही छोड़ा है, मैं एक्को दिन ना रखा। तो हम उठेबे का कैसन दुआर, दुआर कैसन? तो काहे के हमरे ओरी रखे हऊ? हम का कहे हैं? तो तोरी ओर ना हमारी ओर। हाँ, उ तो हम जानत है, ई बुढ़वा जवन हो, बुढ़वा नदी गाड़ा, इहे जैसे घर के बंटवारा कई देहेस ना, वैसे दुआरा के बंटवारा कई दे होत तो ठीक रहते। बुढ़वा ही कुल करे से। तई चाहबी ना दुआरो के बंटवारा हो जाए, काहे से जब से आऊ घरे में, तब से कुल लक्ष्मी बन के बंटवारा करवाए दू घरे के, अब दुआरा कराई, अब दुआरा बंटवारा करवाए दे, जगह जमीन हो, जगह जमीन करवाए दे, खेते बाड़ी के काहे के ना करवाए देही, बतावा तू? जब सब जने आपन आपन देखत हैं, तो हम काहे के ना आपन देखी? हाँ, वो तो बतिये सही है। उ तो बतिये जब से तू आऊ है, तब से सब आपन आपन देखत, ओकरे पहले क्यों आपन हाँ, सही बात, जब से हम आए, तब से सबके आँखी में धस गए, तो सब जने आपन आपन देखे लगेन है। तोरे वजह से सब आपन आपन देखेला। हाँ, तो बस यही के नाते हमहू आपन देखत है, जैसे ई बुढ़वा कुल करे से ना, ई बुढ़वा नदी गाड़ा घरे त कई के हट गवा, ना कहेस कि दुआरे कई दे, तो इन्हने अपने ही अपने होई जाए। हमरे बताओ, हमरे दुआरे पे उतना धान गाजे हैं, हमरे घरे में ना जाए, चूल्ही में ना जाए, मड़ई पे ना जाए। जब तोरे चूल्ही में चला जाता, खाना में चला जाता, मड़ई पे ताम बात हो। त इही के नाते कहत ही, हम एको दिन न बर्दाश्त करब, तुरंत आपन धान उठाए के तुरंत अपने दुआर बर्दाश्त कर चाहे जिन कर, लेकिन हमार धान वही रहे, वही हाँ, तब देख लू, हम काली से आपन धान काटब और इही लियाए के रखब, देखी त का करब। हाँ, कौनो बात नहीं, नहीं, कौनो बात नहीं ना। यहाँ बचबे न करे, यहाँ रहे न दे। कैसे ना रहे देबू? तो तोहार हम छोड़ब का? उस समय बताए। समय का बताए? तू इतना ताव दिखाए के रहू, एकर मतलब तोहरे कुल आवत है और केहू के कुछ आवत है? हम अब बहाई जात है, अब बहाई तोहार धान। काहे से हम ताव दिखा के ना रह पाएब, लेकिन तू बड़की माई हो, तू ताव दिखा के रह सकत। बड़की माई रही चाहे ना रही, अब देखा कैसे तोहार हम धान छीटी था। हाँ तो चला, तू छीट तो काम, तो उससे काम है क्या, चला। आज कुल इनकर फेंकब हम, देखी तो कैसे ना फेंकाई देती, कैसे फेंकाई नहीं। पहले सुन, पहले सुन, हम तो इतने कमजोर ना है। अब गुस्सा लगे तो उठा फेंक दे, एमे कमजोर वाली बात ना, काहे हमरे दुआरे लिया तू धान रखे हो, ओहर फेंका कुल आपन धान, हमरे दुआरे रखबू ना तो हमें जलतू ना हम। राम के धान है, ये तब ना समझ में आओ तोरे। तोहार हिम्मत कैसे भई हमके ढकेले के? जैसे तोर हिम्मत भई, वहाँ बुझो फेंके के। तो हमरे दुआरे काहे के रखे हौ? तू तुरंत हटावा, नहीं तो जितना बना हम कुल फेंक देब लई जाई के। कह दे तोर दुआर, हमार दुआर बाटा ना हो वही। जब ना बाटा हो तो तू अपने ओरी रखा ना। पागल बुद्धि, मोट बुद्धि कैसे समझाए? कह दे जब आपन दुआर, हमार दुआर बढ़बे ना के, तो काहे आपन हमार लगाए है? हमरे मड़ई में ना जाए, तू बतावा। ना जाए। कैसे ना जाए? हम धीरे धीरे सड़कब। तब तू अपने दुआरे ले जाके धीरे धीरे सड़का, हमरे दुआरे ना सड़के। अब फिर कह दे वही, जब आपन दुआर हमार दुआर बढ़बे ना किए, एक्का दुआर हा, तो कैसे जैसे त खाली अपन दुआ, अपन दुआ हम लगाए। कुछ नाहीं जानी, हमरे दुआरे जितना जल्दी होइ सके उतना जल्दी कुल धान हटाई जा। बस हम इतना ही कहब, ओकरे आगे हम कुछ ना कहब। हमहू कुछ ना जाने, तो हमहू कह दे है कि हम दुआरे से ना हटाई, हम यहीं सटकब, तैके जो उखाड़े को जो उखाड़ ले। अरे तो फिर हम बढ़िया से उखाड़ लेब, हमें जौन उखाड़े हाँ, तो हमहू तो बढ़िया से उखाड़ लेब, जो उखाड़े को। आई गैन, आई गैन बुढ़ऊ नदी गाड़ू। ए, कुल होता ही बात है। अगर एक जैसे घर के बंटवारा कइ दे, वैसे अगर ई नदी गाड़ा दुआरे के बंटवारा कइ दे होत ना, तो आज ही दिन ना देखे के पड़तई। करे पगलाई गया है का रे? हाथ उठावत है बुढ़ऊ के ऊपर, हाँ? तो है तो है, तो ऐसे गटई चाप पे मार मारे। अरे का करबा, एकर माई वो सब मतलब समझा के भेजी न जा। मतलब इहे तई गई है, 10 दिन इहे सीख के आई है का रे? हमरे माई के ऊपर तो जाया जिन, हमरे माई के ऊपर तो बिल्कुल जाया जिन, और नाई तो अबे जनता नाई हमके। ते का उखाड़ लई है, रोए एक ना उखाड़ पाई है तोहर माई बाबू, अरे समझो? राम रे, जब एक दैया खाली फोनवा कइके धमकिया दे रही तो लुंगिए उतार दे रही नीचे। ए, देखे, ज्यादा बोला जिन कर। बांधे नारन छूट गए हो ना, ना? का भा है तई पहले ई बताओ, का भा है? भा है का ई बतावा तू? ए हमरे दुआरे लियाए के रखे हैं धान, हाँ। ए अपने दुआरे नाहीं रख सकत रही? कैसन आपन और कैसन एकर दुआरे? ई बतावा, इहाँ धनवा पिटही त हमरे घरवा में जाए, हमरे मड़ैया में जाए, कुल चिरई कौआ खइहीं, हमरा मड़ैया उजाड़ ना देही हमरा। तोहरे अउतई त घर के बंटवारा होई गे, हैं? एक जने ओहर होई गे, एक जने हर। अब तू दुआरे के बाकी दुआर करवावे आई हो, हाँ? त जैसे घरे के बंटवारा होई गे ना, वैसे चुप मार के दुआरे के बंटवारा कइ दा। जौने सब वो अपने ओरी रहे, हम अपने ओरी रही। अरे राम रे राम, ये तोहर माई मौसी सिखाए के तोहे भेजिन है का? कि मार देब ना, समझ जाओ, समझ जाओ। कैसे तोहार हिम्मत भई हमें मारे के? कैसे, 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 कैसे? ओ भाई, ओए, ओए। का लखत है रे? गोजी निकालत है हमसे। रुक, ए, एकर my phone लगा, लगा, एकर मौसी के लील गा ले जाए। हाँ? मोबाइल, अपने मोबाइल से ते लगा दे, लगाओ, लेके आओ, हाँ, लेके आओ। लगाओ, लगाओ। देखित का करत जात है। हाँ, लगाओ। जोधा पैदा करे हैं, यहाँ ये तू लड़ाई रोपई हो, ये सिखाई भेजे से तोहार महतारी। ए, देखो, हाँ? लो, अब है कम लतियाए है, अब है ना तो खून दे भाई के। अब है, लगाओ, लगाओ का हमरे सहूर का लगाओ, लगाओ, बतावत है हम, लगाओ। इतनी ये आई हैं, शेर बनी हैं, ये नहीं पूरा लेके रही हैं। जब से ई आई है, तब से हमार घर नाश होता। हाँ, तो वैसे तोरे घर के मनइये रहे नाश करे लाए, हम नाई रहे। हेलो, अरे हाँ, भाड़ में जाए तोहर राम राम, ई पहले बतावा, ए नहीं, भेजू है झगड़ा करे बिना का 10 दिन उहाँ रोक के ये कुल सिखाऊ है का? अरे हाँ, यहाँ अउते मंतर है, मारपीट करे हो गई। हे देखा हे, मैं ढेर ढंग जिन बताऊ, समझ गऊ? आइ के अपने बिटिया के जौने गोड़े से आए, उ गोड़े से लियाइ के जा, नहीं मार के इनकर गोड़ सोड़ तोड़ जाइब हम। हाँ, तो हमें ना जानता, हम गोड़वा तोड़ के हाँ, ये देख ला कैसे चरचरात हो गई एकदम। काहे के ना बोलब? हाँ? बोलबी रे? हाँ? बोलबी तई? नहीं बोलब ना। हाँ, ला समझावा, ले, ले बोल, ले बोल। हेलो, हाँ माई, अच्छा त ई बताओ, जब ए सबे घरे के बंटवारा कइ देन, त एके बुढ़वा के दुआरे के बंटवारा ना कइ दे के चाहे? हाँ, त तोहरे किनाए हम घर फोरई, फोरई ना लगाई, घर यही नाते अलगे कइ दे कि तनी सुख शांति से रहा कुल मिला। फोरनी, इनकी ना घर फोरनी सब ना हो। हाँ, हाँ, सुन ले, सुन ले, सुन ले, कैसे बोलत दे, हम तई का बतियाई दे। हेलो, अच्छा, ई बतावा तू, घर बंटवारा हम कइ देहे, खाना पीना इन्हन खाए पिए, अबहीं जमीन जब तक हम जिंदा है तब तक जमीन जायदाद ना बांटब हम, समझ गऊ? अच्छा। हाँ, समझाइ भेजे हो तो कवन समझ में आई हमके? आज खाना में जहर मिलाइ के दे दे, खाइ लिहे। देख ले। तब ओकरे बाद बंटवारा होए दुआरे। सुन ले, सुन ले ये, सुन ले। हाँ, चला, रख रे। हले। छोटकी पतोह मैगर की हो ना करे। मैगर की ना, एक तोर दिया हुआ आजुक बाद ना खाना हम खाब ना। अरे खा चाहे जिन खा, खा चाहे मत खा। तो चली जा तू अपने नैहरवा, तू ढेर भाव, भाव जिन देखाऊ, हम बता देत है। भाग यहाँ से भाग, भाग यहाँ से तुरंत भाग। अरे राम रे, जैसे ऐसे कुल एकरे नाम हम लिखब, कुल एकरे नाम लिखब हम, तैके यहाँ से ना एकदम बेदखल कइ देबै। एकरे नाम लिखब। एक केस जहाँ लिखा है ना, वहाँ तो हाँ, जब तक हम जिंदा है, केस ना, केस के बापा है, कुछ ना उखाड़ चला, चला, एके हम बुरा सोचत रहे ना, ई हम बुरा सोचत रहे। ई हमेशा गरियावत रही कुल, लेकिन एक उल्टा समझत रहे, लेकिन आज तोर असलियत तोर जान गए। असलियत जनबा कैसे ना? ई बतावा, जब सब जने आपन आपन देखत हन, त हम काहे के ना आपन देखी? अरे, आपन देखे वाली बात है, तोर तो अलग दे दे, तैके एक खेतौ दे दे, इहू के एक खेत दे दे, दुअरवा के बंटवारा करवाइबी अब। ई बतावा, कम से कम धनवा बीचों में रखे के चाहे ना, एकदम हमरे मड़ई के सटाई के लिया कौन जरूरी है? एतना 1 बीघा छुटा है, बिचवा में ना हुए त का तोहरे मड़ई ओरी है? हैं? अरे बाप रे, लिखवाए रहा 1 बीघा छुटा बाटे। देखा, देखा, केकर तोर बाप लिखाई दे रहन, तारे लिखाई नहीं है। लिखाई के देहे हैं, तोहार और का, और के लिखाए है? हमारे बाप और हम ही लिखाए हैं रे। कुल तोहार बेटवा हुआ नहीं, हमने तैसे तो झगड़ा ही ना करत। पतोहिया तै चल, एक देख ले। का आदमी ये कमाए कमाए दे रहे हैं, तब जाए के लिखवाए हैं। हमने के आदमी दे रहे हैं, तो का करे, तोहार अकेले तब बराता। तब बुताई जा। बोला। बुताई जा। बुताई, आओ बुढ़ऊ, आवा। जा, तोहे ठंडवाई बढ़िया से, टेंशन तू जिन ले। तोहे ऐसन ठंडवाई ना कि अघाई जा। कौनो बात नहीं, हमहू देखी थे कि दुआरे के बंटवारा होत है कैसे ना। जब तक दुआरे के बंटवारा ना होए, तब तक हम खाना पीना नहीं, खाना पीना खाब, लेकिन तब तक हम तोहे सबके चैन से ना जिए देब, चाहे कुछ होई जाए, देख ले जाए तू सभे। जैसे बरी है ना, वैसे नहीं बुतवाऊ देब हम, टेंशन जिन ले। तू तो हमेशा हमरे गलती निकालत रहा, ओकर गलती देखत ना रहा, कितना गलती करत है। नहीं पतोहिया, तै ठीक कहत है, ये नहीं तो ऐसन ठंडवाई ने लीप पोत देबै, कुल समझ में आई जाए। लीप पोत दे। अरे जैसे अगर ऐसे इनकर रहे न तब तो तोहरे नाम कुल जमीन लिख देबै। और इहो सुन ला, हमरे नाम कुल ना जमीन लिख दिहा, ओकर बाद हमरे इहाँ खाया, हमरे इहाँ पानी नहीं पियो, पर कुछ खाए पिए जिन, तो सही में जहर अरे नाही ओकरी किहाँ हम एतना करी हरामी काग मारे, बतावा कैसे कहे जहर दे देबा बेकरे हाथे के पानी पिए के खाना खाए, जब ऐसे एकर आदत रहे कुछ भी जिन दिहा। अरे नाही, एकरे हाथे से अब न पानी पिए न, हम तो सोचे आई हुए चला कम से कम कुछ तो होए, लेकिन गए वहाँ से और गरमाई के आई है, जैसे एकर माई बाप कुल सिखाए देहन कि हाँ जाए ऐसे ऐसे तू गरियाओ। और देखा कहूँ। कैसे आई है, बेग टांग के वो पल्लो लू कहाँ जात रहा, ओकर हाँ, वही तो। कौनो बात ना हुए, देख वो भैंस होई चरत है इनका, भैंस होके बांधे और भैंसियों में हिस्सा ना देवे के, कुल तोहरे नाम करब और भैंस गोरू कुल तय के देबै। न हो बिहान चली लिख देना ना वो हमरे। कौनो बात ना, ते 2-4 दिन रुक, अगर ऐसे ही एंटी मौसी मिल गए 2-4 दिन का, अब है लिख दा ना, अब है लिख दा। अरे राम रे राम, तू तो आई गऊ ना कपारे पे, देखा कैसे सुनत रही आके। हमका ना सुनाई ना यार है, ठीक बा? जौन हमार 500 रुपया लेहे हऊ ना, आज के आज हमके कह दे, दे देही हमार पैसा। 1 मिनट तै रुक, रुक, हम तोर पैसा, रुक, पतोहिया हम लियावत है, देत है ना। अपने लगे रखे हा ना? हाँ, लियावत है। कोनो बात नहीं ना, लियावा। अरे राम रे, देखी तो कई दिन केकर केकर कर्जा भरत है। का गाँव में कर्जा ले है का हम? कितना रहा रे तोर? हाँ? कितना रहा तोर? ज्यादा ताव मत दिखाओ, 500 रुपया हमार दे। हाँ, तो 500 रुपया तैके चाहे ना? ले हले, 500 रुपया ले। हाँ, और आज के बाद ना ताव देखाई जिन, और ओहरे रही हराई जिन। नहीं तो का करबा? हाँ? का करबा? का करब ना, मारत मारत यहाँ से खेद देबै तोहरे नहीं घरे। हम जौन कहे उहे कह दे, पानी में जहर मिलाई के दे देब ना, चला जाबा ऊपर। तोर हम पानी और दाना कराई ना आवत है। हम तोहे लिया के खियावतौ ना। हाँ, अब वही दादा वाली गोजी हमरे देखे ना, हम मारत मारत उही से ना पहुँचाई देबै तोहे। हाँ, चला तोहसे और तोहरे दादा गोजी से हम डेराई वाली ना है, ठीक बा? अरे राम रे राम, जितना तोहरे औकात हो ना, कुल नाप देबै हम, समझ गए? हम नाप चुकी है, तोहार तू तब है नपवा। अब वही का नापे है रे, वही का नापे है? कुल नापे है। जौनी दिन गोजी पड़े लागे ना, तुरंते भाग के खड़ी हो। हाथ पड़े लागे ना, वही दीदा। आयो रे माँ। आवा, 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 इनकी मौसी के निंगा लेके आवा, बच गए, इनका पाड़े फाड़ जाते। मेहरारू के नाते नाय बोलत है। अब ना, तू बिहान के बिहान चल जमीन एकदम बिहान बात करत है, तै आज चल। चल, हाँ? पैसा वैसा कुछ ना, पैसा हम ले, चलाओ साइकिल पे हमरे बैठ। चल, आज के आज हम तोहरे नाम जमीन करब। काल करे सो आज। हाँ, ए भाई, तै साइकिल पे बैठ, तै के हम लियाए चलब, आज के आज तोहरे नाम जमीन करब, चल। गिराइबत ना का तो। अरे नहीं, इतना कमजोर जिन समझ, काल हम ही लियाए के रहे नहीं। चल, तोहरे नाम आजे हम कह के आई वकील की यहाँ, चलते, चल, बैठ।